अरे मोरी माई हो, अरे मोरी दादा, अरे दैया रे दैया, बिट्टी तोरे तो कितना झुआ परी बाटी बहिनी, झरतू नाही का तू? अरे भौजी, झारी तो पता नहीं कहाँ से हमरे परी हुई बाटी। अरे बिट्टी, हमका लागत है जौन नेउतवा खाई गए रहू, लागत है केहू लगा सोई गए, उहे परी रही हुई, भर जागी है तोहरे। हाँ भौजी, एक जने लगा हम पहुड़ी रहे हैं, हमका लागत है नहीं गया हमरे चढ़ी गए। अरे रुका, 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 चुड़िया हम मोड़ के बा, रुका, रुका तो। जा बिट्टी, एक बारे में 72 लीक भई बाटी, एका सब हेरवाए लिया, नहीं तो बाद में मार बिलबिलाए लगिहैं और। अरे भौजी, जुए हेरावत रहब ना, तो सगरे टहलिए परी रहे फिर। हाँ बिट्टी, सही कहत बाटू, ढेर कामो बाटे, यही खातिर कहत है भौजी, बाद में निकाल दी बाबा। हाँ बिट्टी, सही कहत बाटू, चला काम वाम कर लीजिए तो फिर भियान हेर देबे। चलते चलते यहीं रुक जाती हूँ मैं, हाँ यही प्यार है, माँ यही प्यार है। मैया भक्ति में मैं हो जाऊँ मगन, माँ यही प्यार है, माँ यही प्यार है। चलते चलते यहीं रुक जाऊंगी मैं, हाँ मैया यही प्यार है, यही प्यार है। का हो चटकीला बहिनी, का है गावत यहाँ? अरे कुछ ना मोटका जिज्जी, हमरे नहीं बिट्टी के बहुत जुआ पड़ी रही हूँ। और बताओ मोटका जिज्जी, कुछ काम से आ रहे हो का? हाँ चटकीला बहिनी, जानते नहीं नवरातन में हम 9 दिन के भूखी रही थे हम, तो उहे गदरन का कंचन खाए रहे, उहे कहा यार कि अपने लड़कन के हमरे खियाँ भेज दियो। ठीक है मोटका जिज्जी, कई बजे खवाबू? बताए दिया टाइम ये तो हम अपने लड़कन के भेज देबे, खवाए देबू। अरे चटकीला बहिनी, उठे तो हम 5 बजे उठ के खाना पीना बनाई देबे, जूड़े में और भेज देबे 7 बजे ताई लड़कन का। अरे बहिनी, यहाँ जल्दी जल्दी खवाए दे, हम फुर्सत पाई जावे। चलो ठीक है मोटका जिज्जी, हम भेज देबे अपने लड़कन के 7 बजे। चलो ठीक है चटकीला बहिनी, जाई अबे अम्मा और सबके जाए का जनावे, जाई जनाए जाई। नाही ठीक बा मोटका जिज्जी, जा जनाए चाहबे करी जनाए जावा। हाँ चल तई चटकीला बहिनी, जरूर लड़कन को भेज दू ध्यान कइके। चलो ठीक है मोटका जिज्जी, हम भेज देबे ध्यान से। हरे राम कई भजन हो सुबेरे उठी। ए काकी, काकी हो। अरे काकी, लड़कवा नहाई कि नहीं? अरे मोटका दुलहिन, सब गदेलवा गदेलवा घरे कमरे सब गाँव में हुआ भी है, हम ही अकेले बैठी यही दुआरवा। अरे मोटका दुलहिन, कोनो काम रहन का? हाँ काकी, नवरातन होके आई 9 दिन के, उहे कंचन खवाई थी, खातिर पूछत रहे गदेलवन का। सुबेरवा भेज दे तू। ठीक है मोटका दुलहिन, जब गदेलवा अइहैं महुआ बीन के तो हम बताए देब मोटका दुलहिन आई रही, कंचन खाए नहीं तो दे हैं, जा जा खाए आवा। तो ठीक है काकी, हम चलते ही घरे, बहुत देर हो गई निकले घरे से, सब चीजें जनाए दी, हम जा रही घरे, बहुत काम अब पड़ा बाटे अबे। ठीक है मोटका दुलहिन, हम भेज देब लड़कियन का, लेकिन ये नहीं पता बाटे कै बजे खाओ। अरे काकी, जूड़न में खवाई दिया 7 बजे, नहीं घाम हो जात है। चलो ठीक है मोटका दुलहिन, हम फिर 7 बजे भेज देब लड़कियन का। चलो ठीक है काकी, लड़कियन का 7 बजे भेज दो, हम चलत बाटे अब। अब सब चीजें जनाई दी है, अब जाई जल्दी जल्दी खाना पीना बनाई ले, और जूड़न खवाई दे। हे शेरा वाली माई, हमारा पुकारा सुन लिया, हमारा गोद भर दिया माता रानी। माता रानी, हमसे बाद बाद में जेके बियाह हुआ है, उनके लड़का बच्चा होई गए। हमका सब बहुत ताना मारत है, हमारे सास ननद, हमरे भगवान लड़का नाई दिए तो बाटे नहीं पाती। हम 9 दिन नवरातन भूखी रही तो तोरे ना, एगो लड़का हमको दे दिया माता रानी। हे माता रानी, बाझिन का साया हटाई दिया हमरे सर से, एक लड़का दे दिया बस। अरे बेटी, इतना उदास मत हो, कंचन खिलाओ आप, आपका मनोकामना जरूर पूरी होगी। ठीक है माता जी, हम कंचन हर साल खवाब, हमार लेकिन गोद भर दिया बस। अरे बेटी, आप रो मत, आपकी गोद जरूर भरेगी। जय हो शेरा वाली मैया, जय हो, जय हो। अरे लड़कियों, अब माता रानी की पूजा उजा कई दे, चढ़ा वढ़ा दी नहीं, अब तुम सब केहू खा। अरे लड़कियों, खाना बढ़िया बना बाटे कि नहीं? हाँ आंटी, खाना बहुत अच्छा बना बा। अरे तो लड़कियों और ले लिया, खाई लिया। अरे आंटी, इतना खाई ली तो फिर और लेबे। अरे लड़कियों, उतना खा ले, फिर और ले लिया, हम ये चलते ही बैठी रहबे। देखत है अम्मा, कितना मोटका खाना परसे है नान नान लड़कन का। जैसे लागत है अपने बाप के घरे से लेके आई रही। और तो कुछ कहे बोलते ना इनका मोटका का। हाँ दीदी, तू सही कहती बाटू। बड़का पुजारिन बनी बाटी भतार काटो। एक्को ठे बियाह के रोजी नाई होत बाटे, जब देखा हर साल नवरातमई भूखी रहा थी। हम तो कहत हई अम्मा, ई लगते इनके खबर लिया। मोटका ना, बहुत ही हमका जब देखा तब अम्मा से हमका आग लगाए रहती रही, हमेशा हमका बिगड़वावती रहती रही। आज अम्मा से हम आग लगाए बाटे, आज इनका अच्छी खबर लेंगे। और लेबे लड़कियों, और ले लिया, खा लिया खूब। अरे मोटका ना, जो लड़कियों के टठिया में आता, काहे लड़कियों का भरे जाती बाटू, भरे जाती बाटू। अपने बाप की सुनाई हो का? अब मजा आए। हाँ? अरे सासू अम्मा, ई कैसे बोलती बाटू? वो नवरातन के दिन कन्या खात यहाँ, उनके आगे तो हमको ऐसे बोलती है। अरे मोटका ना, हम का करी कन्या खात यहाँ तो? आ इतना दिन से भूखी तो रहती है 9 दिन नवरातन, हर साल कन्या खवावती है। कई लड़के बियानु, बियाह के रोजी नहीं होती बाटे तो का? आ तो उसी बार बार में जेकर बियाह शादी हो गया, ओकरे दू दू तीन तीन लड़कियां बाप महतारी बनिया है। हमरो कबो दादी बने के सुख बदा है। हाँ, अरे नंदा। शादी बाटे। एकर बाद बाद में बियाह भइन, ओकर दो दो तीन तीन लड़कियां होई गइन। आ तोहरे पाई नहीं होता है मटको। भैंसिया लेके खाए खाए खाली भैंस भाई आ बस। अरे सासू अम्मा, ऐसे जिन कहा, अब हमरे नाई होता है, हमार कौन दोख बाटे? अरे मोटकनो, तहार दोख नाई बा, तोहरे महतारी बाप के दोख बा, जौन कुलच्छनी के लाइके हमरे घर में बियाह कई देहन, जेकरे एक मुसरी बियाह के रोजी ना होत बा। अरे अम्मा, हमका चाहे जौन कहा, लेकिन हमरे महतारी बाप का हमेशा ताना जिन मारा करा हमरे ताई। आ काहे न ताना मारी भतार काटो, मोटको? आ जौन खवावत यहाँ, तहार बाप लाके दे रहे नहीं, हमरे बेटवा कमाई आटे जौन ई खवावत यहाँ। हमरे जान में तो हर साले खवावत ही बाटू, एक्को लड़के बच्चा होत बाटे। अरे अम्मा, इनका ये शकल ना ठिकाने आई, इनका खाई बार झुरवावा ना, तबे ये ठिकाने आई निकल के। जौन बहुत नारातम भूखी है के शौक लाग गया है ना, शौक सब इनके हेराई जाए। अरे नंदरानी, ये तरह कैसे तू बोलती बाटू बहनी? यही तरह तोरा सास ससुर तोरे साथे करे, तब कैसे करबू तू? अरे मोटकनो, तोही नाई हमरे का लड़के बच्चा ना है, जैसे तोरे ना है बाझिन ठाठिन है, वैसे मऊ जानती है। अब देखत या अम्मा कैसे हमका काटी बाटी, वो चीज बोल नाई पावती है। अरे मोटको, ए भैंसी हुआ है, तहार कैसे हिम्मत पड़े थे जा हमरे बिटिया के तरह बोले के, हैं? अरे सासू अम्मा, तुहू नंदरानी हमका इतना देरी से बोलत यहाँ, एक्को आखर हम नाई बोलत बाटे, सुनत चली जात ही। अब हम बोल दिन तो तोका महतारी बिटिया कितना खराब लागत बाटे। अरे मोरी माई हो, अरे मोरी दैया, तो मोटकी बेहोश होई गए। लागत है जौन खाए पिए ना रहे, वही खातिर आई बेहोश होई गए। अब बेटवा हमार आए तो का जवाब देब हम? अरे अम्मा, परेशान जिन हुआ, ए मोटकनो नाटक करे बाटी। अरे बिटिया, नाटक नाई करे बा, ई सही सही बेहोश होई गए बा। एका छिड़ाए के ले चला दुआरवा तो। अरे बिटिया, मोटकी के तो अबे होश ही ना आया है। जानू बिटिया, कहूँ डॉक्टर वाक्टर का नंबर रखे हो तो फोन कर तू बहनी, हमरे तो बहुत डर लागत ही बाटे, नहीं हमार बेटौना हमका चार बात सुनाई। अरे अम्मा, तू नाटक घबराती बाटू, मोटकी नाटक है, नाटक। अरे बच्ची, चुप जा तू, अगर नाटक कर दे इतना देरी बेहोश रहते एक घंटा, नाटक नहीं सब करती बाटे। तू फोन अच्छा लगावा जल्दी से। चलो भैया, लगावा तो बाटे। हेलो, हाँ डॉक्टर, अरे डॉक्टर, चला तो हमरे घर, हमरे भौजी बहुत जोर बीमार हो गई बाटी। अरे क्या हुआ है उन्हें? अरे डॉक्टर साहब, हमको नहीं पता का हुआ है, लेकिन वो एक घंटा से बेहोश ही है। चलो ठीक है, फोन रखो, फिर मैं जल्दी से आ रहा हूँ। ठीक है डॉक्टर साहब, आवा जल्दी से, हम फोन रखत ही। का कहेन डॉक्टर, आवत है कि नहीं? अरे मैं परेशान भी है, डॉक्टर कन तुरंत ही आवत ही। हाँ माता जी, बताइए कौन बीमार है? अरे डॉक्टर साहब, तोको देखात ना है, मोट के मनई पहुड़ा बाटे, ये बीमार बा, ये देखा। अरे माता जी, इतना गुस्सा जिन, ई लगता है चेक करके बतावत है का भा का ना है। हाँ, ये तो जैसे लग रहा है प्रेग्नेंट है। अरे डॉक्टर, ई मोटकी ठीक है नहीं? हमारा बहुत जीव घबरात बाटे। अरे माता जी, आपके बहू प्रेग्नेंट ही हैं, इनका थोड़ा खाए पिए के ध्यान देवा करा, यही टेंशन से आप बेहोश होई रही। सही में डॉक्टर, हमार पतोहिया प्रेग्नेंट ही है? हाँ माता जी, सही सही कहत है, प्रेग्नेंट ही है तार पतोहिया। अरे अम्मा, आज तो हम बहुत खुशी है, बहुत खुशी है, आज हम बुआ बन गए। अरे अम्मा, आज हम बहुत खुशी है, और तोरे घरे सोहर होए, नाच होए, गाना होए, सब मेहररुए खातिर लड्डू आए। हाँ बिटिया, आज हमहू बहुत खुशी बाटे, हमरे मोटका दुल्हन महतारी बन गई। अरे सासू अम्मा, हम कस खटिया पे आज पहुड़ी यही। अरे दुल्हन, पहुड़ी रहा, उठे जरूरत नहीं बाटे, तू पहुड़ी रहा, आराम करा, सब काम बूत रहा दिया, हम कर लेबै। अरे सासू अम्मा, तू काहे करबू हमरे रहते हुए? हम खुद ही कर लेबै काम, हम तू रह जा करे क्या? अरे मोटका दुल्हन, माता रानी तहार सुन लिही, तू रह जा काम करे का, महतारी बने वाली बाटू। अरे मोटका दुल्हन, हमका माफ कर दू, बहुत गलत सलत तोका बोले हम। हाँ मोटका भौजी, हमको माफ कर दू, हम अम्मा को बहुत सिखावत पढ़ावत रहे, तोरे खिलाफ भड़कावत रहे।